गई। ओका मंगाओ जल्दी से। पूजब जब बैठ जइहैं तो का चीज याद आई, यही खातिर कहत हई कब से कि सबही सामान जुहाई लियो। अरे तो यमन बोले वाली का बात है, बुलाई लियो, कलुआ देखा होए दुआरे, बुलाई लियो, अपन लेके चला आओ, दे दिए। ए भैया कल्लू, ए कल्लू, कल्लू हो। आवाज मम्मी। भैया जूता उता पहिन के ना आओ भैया, यहाँ पूजा पाठ होत है, जानो कि नहीं? भैया जा देखा वहीं पूजा वाले घरे में ना अगरबत्ती है, लेके आया और जूता पहिन के ना जाया, ठीक है बेटा? जूता निकार के तो जाया भैया, पूजा पाठ के चीज में ना, हाँ, बुद्धि सीखा करा बच्चा। कल के गेदहरन का केतना सिखावा, लेकिन इनके साथ सीखे का मान के नाय है। क्या मम्मी? भैया, तू है काहे? कहे रहे जूता पहिन के ना आया ना? मनते नहीं तू, अब एकदम बौराई गया है। अब तुमका ना बस डंडे लाठी चाही, तबे सुधरबा तू। गेदहरन के चलते ना एकदम बौराई जाता, गेदहरन के साथ पाए पाए के। जा कल्लू बहरे बैठा, अब्बे का कहथिन, पूजा पाठ हो जाए तो अब्बे खाए पिए के मिले तुका, लड्डू मिले तिलवा वाला, और अपन बर्फी मिले, पेड़ा मिले, सबही मिले, और खाब जौन बना है खाब मिले, सब पूड़ी कचौड़ी सब बना है, अब्बे सब मिले। अब दुआरे रहो, कहूँ बुलावे के ना पड़े भैया, हैं? चलो सब पूरा होई गवा। अम्मा, सब पूरा होई गवा। अरे पूजा करी कि मने पहिले अपन हुए खिस्सा उसा कहा जाई, का का होत है बड़की जीजी, अब बताओ, भुलाए जाए हुआ हमका। पहिले पूजा करो, अपन खिस्सा उसा पहिले कहा जाओ, तो अपन जौन करे के फिर और बाद में होए जौन करे करावे के रहे। हाँ, फिर बड़की जीजी खिस्सा कहाओ। बड़की जीजी का कहिहैं, अपन कहा जाओ, तोहरो लोगन कहा जाओ। हे अम्मा तू कहा, अम्मा हमरे इनका हरदम हरदम कहा। मोटका दुलहिन कहा तू खिसवा, हम पंचा का आवत नाई खिसवा, हैं, भुलाए जाए हुआ था, अब उमर के हिसाब से कुछ याद नाई रह जात है। अपन तो पंचा के लोगन के आवत है, तू कहा अपन खिसा। बड़की जीजी जनबे करत हिउ, खिसा भय, गीत गौनई भय, पूजा पाठ भवा, ई सब मा बड़की जीजी तोहरे कस केहू के नाई आवत है। कहा जीजी अपन। और का जीजी, हम पंचा तो है यही बकलुअल मनई। ठीक है, तो हम कहत ही सबही हुकारी भरत जाओ पंचा लोग। एकरे पहले सबही प्यार से बोलो गणपति महाराज की जय। जय। एक जनी रही हैं देवरान जेठान। हाँ, तो जौन जेठान रही हैं बहुत गरीब रही हैं, और उनके देवरनियो जौन रही हैं बहुत अमीर रही हैं, उनके मनसेधु अपन सरकारी नौकरी पाई गवा रहा है। हाँ जीजी, भाई सरकारी नौकरी पाई गया रहा, तो उनका अपने मनसेधु सरकारी नौकरी बहुत घमंड रहा, उनके घर दुआर बना रहा, सब अपन पक्का पलस्तर रहा है, सब चीज के व्यवस्था रहा उनके घरे। तब अपन जेठनियो से अलग होइ गई, तब कहीं हम अलग रहब, हम तोरे साथे ना रहब। तब जौन जेठानी रही हैं, वह अपन झुग्गी झोपड़ी में से रहत रही अपन छाई छुप के। हाँ, तो उनके जौन का कहत ही मनसेधु रहे, वह अपन ऐसे सब काम धंधा करे, 10 रुपया 5 रुपया वाला अपन दिन भर यहाँ से वहाँ मेहनत मजदूरी करत रहे। अब उन घरे रहे दू दू चार चार ठो गेदहरे जवन रहे, अपन जवन जुरे आटे तवन संझा खाए, जले दिया जले, नाहीं त नाहीं रहे, अपन सोए जाए गेदहरे। तो ऐसे ऐसे कटत गए, तो मैं सोची कि का कहत ही का करी। हमार मन कहत है कि जाए के जेठान अपने देवरनी से कही कि हमें अपने ही घरे काम पे रख लियो, अपन दिन भर काम करो, जौन बचे कुचे अपने गेदहरन तन खाए के ले आओ, और चार पैसा हमहू का जवन हुए अपन दे दिया करू, हमरो घरे खर्चा चले। जीजी जेठनियो उनके कहिन। हाँ, हाँ, जवन बड़की रही है, उ कहिस अपने, मतलब, छोटकी देवरनिया के लगा जाए का, उनके घर दुआर बने रहा, तो उन्हीं खिया जाए का कहिस। हाँ, तब अपन गई एक दिन, तो कही कि छोटका हो, आओ, बुरा न मनतू, तो एक ठी बात कहवैया रहे हैं। तो कही, कहो, का कहवैया रही है? तो कही, का कहथिन, तोरे घर के सब कमवा हम कइ लिया करब, अपन झाड़ू बहारू, खाना पीना सब हम कइ लिया करब, आ बचा कुचा हम लइके चली जा करब, हमार गेदहरे खाए लेवा करिहें, आओ, दे दू महीना में दो चार पैसा जवन होए, हमरो घरे खर्चा चले, तोहार कामो होइ जाए। हाँ, तो अच्छा भाई, देवरनऊ मान गई उनके, कही ठीक है, अपन कइ लिया करू, हमरो का कहथिन, अपन हमहू के सुख मिल जाए तंची, हमहू आराम से बैठी उठी रहब, अपन हमें का करहिन करे फिर। तो भाई रोज आवे लागी उनके जेठान, काम धंधा करे लागिन घरे, अपने घरे चूल्हा चौका बर्तन करे, जवन करे धरे के रहे, एकरी बाद टाइम से इनके घरे आवे, बनावे, खवावे, माजे धोवे, सब काम करे। और का कहथिन, जवन बचे कुचे फिर संझक लेके जाए तो अपने गेदहरन का खवाए दिए, उहे खवाए पियाए दिए, वही काम चली जाए उनके। हाँ, ऐसे ऐसे फिर दिन बीतत गवा, तब आई गइस, का कहथिन, धीरे धीरे सकट चौथ, तब जेठनियो भूखी रही भाई, तो सोची हमरे देवरनियो भूखी रही है, तो अपने गेदहरन से कही कि भैया हो, बहिनी हो, तोरे सोन का कहथिन रहत जाए यहीं, अब्बे जात ही तोरे चाची खिया, और अब्बे हुआँ पूड़ी सोहारी सब बने हुए, तो अब्बे संझक लेके आओ, तब खात जाया। तो गेदहरे कही, ठीक बा अम्मा, जाओ। हाँ, आई फिर सब बनई चोनई आपन, एकरी बाद देवरे से कही, भैया खाए लियो खाना। त देवर कहिस, नाही अबहिन ना खाबे हम खाना। गेदहरन से पूछिन, गेदहरो कहे, नाही अबहिन ना खाब, जब हमार मम्मी खइहैं तब खाब। तो जेठनियो सोची कि का कहथिन, का जनी भूखी है कि ना भूखी है, तो जाई पूछी। तब आई अपने देवरनऊ के लगे, तो कही कि चलो खाए लियो, भूखी ना है बहिनी। तो कही, नाही हम भूखी पियासी ना रहब, आ का कहथिन केथू कमी है हमरे घरे, सब कुछ तो हमरे हइये बा, हम देवतन पितर भगवान भगवती का नाय मानी थी। अब यह इतना उनके कसूर, अब भगवान गणपति महाराज क्रोधित होइ गए भाई। हाँ, फिर कही अबहिन हम खाब ना, और अबहिन खाब ना, जब खाब तब बताए दियब तुमका अपन, और सुबेरे चौका बर्तन कइ लिहो। अब बेचारे हुए चली आई वैसे गदहरे वैसे, आपन जवन जुरा आटा रहा उनके, जवन चार पैसा बचाए कुचाए धरे रहिन, वही के लेके आइन आपन गुड़ के, आ तिल के आपन लड्डू वड्डू बनाई, उहे जवन 50-100 ग्राम बन पाइस आपन वही पूजा पाठ करी। एकरी बाद फिर गदहरे सोए गइन, आदमी आइस तो कहत बा खाए के टाइम तो कहीं ना होई पावा। अब आदमी कहिस तहार नौकरी का ई ऊ, मतलब उल्टा सीधा गरियाइस मारिस, एकरी बाद आपन गइस उहो सोए गए। और एनहू आपन आई रोवत यहाँ बिलख बिलख के, हाँ सकट चौथ माता, गणपति महाराज का दिहा हमें, अत आंसू आंसू मिलत बा, जे नाय पूजा पाठ करत बा उहे सुखी बाटे। त भाई आँख लाग गई है सब कहत कहत। अब इतने में, हाँ, अब इतने में फिर का कहत ही न, आए गणपति महाराज सपने में, तब सब जगह जौने वार देखो आशीर्वाद से गणपति महाराज के सोना चांदी गदहरे खात हैं, पियत हैं, हर वह सब बरहो बिंजन घर मा तैयार, हीरा मोती सब आइन उनके मुड़वारी बैठे। तो कहत हैं का लेबू? तो कहत हैं का लेब का, हमका कुछू नाय चाही। और बस हमरे गदहरे हमार परानी भूखे सोए के 10-5 अगर आज हमरे हाथे मुअत, तो का कहत हिन आज हमहू गदहरन हमार भूखे न सोतिन बरस बरस के दिने। तो कहिन का चाही तुहका? अब उनके मूड़े पर हाथ देखत यहाँ उठ के तो चारों ओर सोना चांदी हीरा मोती लहला लहला होत बा। और तो तो सोचत यहाँ हम सपना देखत हई। तो भगवान कहत हैं गणपति महाराज, बताओ अब कहाँ धरी? इतना सब तो भरि गए। तो कहत हैं कहूँ जगहिया ना देखात बा, कहाँ धरबा, ये हमरे मूड़े पर धइ दियो। हाँ, गणपति महाराज उनके मूड़े पे हाथ फेरे त हीरा मोती उनके मूड़े भरे में लक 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 देही भरे में एकदम सोलह सिंगार वस्त्र लहरे लहला लहकई लागे आपन। अब आँख से अतरी बार लुपुत होई गए भगवान के महिमा। फिर देखत हैं तो फुरे चारों ओर सब चीज। अब देखत यहाँ तो बोरिया में उठा के भरता है, कहूँ कहूँ भरती हैं, कहूँ कहूँ धरती हैं। अब सब गदहरे उठ गई, सब आपन देख के मनसेधू पूरा एकदम, हाँ तो सब चीज बन बनाई गए। अब गणपति महाराज, हाँ भगवान, ऐसे सबके भला करे, दीन के दुखिया के दुख हरे, भूल चूक माफ करे गणपति महाराज। अब सुबेरे उनके देवरान बलौआ भेजी आवे चूल्हा चौका बर्तन करे, तो कहीं एनही आपन भाई जेठनिया इनके कहीं नाई, हमरे सब कुछ होई गए महाराज भगवान के कृपा से, सकट माई के कृपा से। तो गणपति महाराज के कह दियो हम ना जाबे हुआँ। तब आई उनके देवरनियो देखे, तो उनके देवरनियो देखे आई, आई बड़की जीजी काहे ना आवत यहाँ? हाँ देवरनियो तो चल के आई जेठनियो के घरे। हाँ, गाँव भरे में हौवर होइ गए भाई उनके घरा यस होइ गए, वस होइ गए, तब आपन उन्हों आई देखे। तब आपन देखी तो पूछत यहाँ कैसे कैसे का करी है तू, तो बताई मैं भाई। तब फिर वैसे उन्हों आई अपने घरे अपने आदमी से कहीं कि का कहते हमका डांटो मारो गरियाओ झूठे, हमहू इसी से बहाना बनाउब। हाँ, ओकरी बाद फिर उन्हों ओढ़राए कोलर गइन, फिर राती में उन्हों सपना देखाइन गणपति महाराज, कहीं का चाही तोका? कहिन का चाही हमका, जितना हमरे जेठान का दिहे हा, ओकर दुगुना हमका चाही, ओकर दुगुना हमरे घर में भरे पूरा। तो कहिन ठीक है, एकरी बाद फिर लुपुत होइ गइन। अब सुबेरे उठी तो देखत यहाँ देश भरे कूड़ा कबूड़ा उनके घरे में ओकर दुगुना एकदम बिछाए उठा बा। हाँ गणपति महाराज, जैसे तो सब कुछ देखनहार हया महाराज, के दीन बा, के दयाल बा, के दुखिया बा, ऐसे सब पे अपन कृपा दृष्टि बनाए रहा महाराज। बोला गणपति महाराज की जय। जय। माता की जय। हाँ महाराज, सब पे अपन कृपा दृष्टि बनाए रहा, सबके भला करे, पंचा लोगन के बाल बच्चन के रक्षा करे महाराज, कौनो मुसीबत में फंसे अपन सहारा बना रहा सबके महाराज, गणपति महाराज की। पंचा लोगे कैसे लाग हमार खीसा, वीडियो कमेंट में जरूर बतावत जइहें। और जय सकट।